जानत है रोशन? हाँ भैया। पुरनियन कितना परबल यार, जांगर रहन का, नदियो उदियो खोद देहन का, नदी बनाए देहन। और उनकर से यार ताकत कुछ और ही रही है। ई नदी के पुरनियन खोदे हैं? पुरनियन ना ससुर, हमरे बाबा खोदे हैं, पता बा कुछ कहता पुरनियन खोदे हैं, बाबा हमरे खोदे हैं। ई नदिया? तोका ना पता रहन का, पूरी दुनिया जानता है पगलू। अरे यार, हमें से सारी ताकत ही नहीं, बतावा कि कौन ना गोड़ पाए। तू खाता नहीं है। अपने से खाद यूरिया खाता ही नहीं। वही चीज, वो सब चना उना खात रहे ना, बढ़िया घिउ दूध खात रहे ना। जौन चना घोड़ो खात है। तो ना, हाँ, हाँ, वही, यही नाते घोड़ा के नाते ताकत बनी रही। वो जानता है ना, जितना बड़ा है पीपरा के पेड़, जितना मोट मोट ना रहत, उतना मोट तो उनकर है ही रहा नहीं। जंघवा। जंघवा, उतना मोट, समझा? ये तो का कह जात है, इतिहास में आ जात उनकर नाम। हाँ यार, लेकिन इतिहास में कहूँ लिखे नाहीं ने। ये बड़ी जात साजिश कइ दिया ना। ओ, का कह जात है, टावर से कह को कह देहन, बदलवाए देहन, पन्नो फरवाए देहन। जानते हैं? टावर से नाहीं, बाबर से। हाँ, हाँ, वही बाबर से, बाबर से। बाबर। तो का कह जात, वही कह के कहन पन्नो दबाए देहन कर सके।